भौजी, ए भौजी, चंदा लावा हो। आज तो भौजी बड़ी मस्त लागत है। बलम ले ले अइहा हो चुनरिया बाजार से। का रे माई रे, बताओ, हमसे ते दीवाल पोतवावत है और पतोह के नैहरे भेजाए के आए, और अपने ते परेशान होते, हमहू परेशान करते है। का करी भैया, वो जातन अपने बड़का भैया सो वहन पूछा, उन्हें पहुँचा के आए हैं भाई के। रुका सरऊ सब बोलो। हाँ, जा पूछा थे आज हम उनका। का करी, परेशान होई। भैया, ए भैया। ससुराल साथ मारा आगत करे यार। ये बतावा, भौजी पहुँचाया नैहरे, हैं? तो का बे पहुँचाया है? दुर्गा पूजा अपने यहाँ लागत बैठत बा। तो उनहू के हियाँ बैठे तब पहुँचा का है ना? राजू थोड़ा घर रातिन साथवन डांस वांस करे में मजा आवत। हाँ, तब हम पहुँचा का, हम जानत रहे। का बे पर्ची दे, पर्ची लइके जाई, पर्ची काट के लइके आई। जानत रहे डांस। लइका आओ, लइका आओ जल्दी से। डांस करिए भौजी के साथ। बढ़िया। लइका उता यार, जाई तो काट के लइके आई जल्दी से, चंदा फंदा। लइका उतन का करत है, जल्दी से, देर होए भाई। का पढ़ाऊ नहीं चोकरा थे राजू, आवत तो है। जाए पहुँचाए का आवत है, ससुरारी से चाप के सोवत है अपने। काम धंधा करे के नाम नौटंकी पे ले या सोए सोए फिरी। लाउता यार, देता, नाटक करे है, भौजी भौजी करे है। ला पर्ची। लाओ दा। पेना का भाई? कौन पेन दे, पतरका के मोटका वाला? नाटक न कर, ला पेन दे, जाई पर्ची काटे। करे रे, काट के लेके आया पैसे। हाँ, कब काट दे ढेर। आपको लिया हुआ ना। यार, इतना जने काटा, बहुत जने काटो ना यार। पुद्दन खिए मिल गया, छुट्टन खिए मिल गया। कस भैया, ये ठाड़ है, चंदा उंदा मांगता ना भैया? खड़ंजवा से मांगी जब केहू बाय ना। चल आगे चल। चला। कहो केवड़िया खोलता ना। मलकिन, ए मलकिन। जान थे सब नाटक बनाया। चंदा रे, एक बार केवड़िया खोलबा? केहू बा ना का? घास कर। अरे देखबा सरऊ ताला मारब ऊपरा देखा। चल दूसरे घरे। चला। अरे राम हो। भैया। का भाई, केस झगड़ा उगड़ा का केहू से? नहीं, झगड़ा ना भैया, जोन सट्टो बेनो दे के रहे ना, चियले ना। हाँ। उ सार कैंसिल कर दे, नहीं आए। अरे जा सार, कैंसिल कर दे, कर दे। हमरे सब साड़ी पहन डांस हो गया। जा तो घरे काम दे, हम प्रधान केस काट के आवत ही। ठीक बा, जा। चल बे, आओ। आइतन का पिछवा आई है? आवत है। चल। प्रधान खिए चल अइबे। यार, आज बोहनी न होए का यार? चलत ही प्रधान खिए, अकेले सबके संतियो दे देंगे। अरे चप्पलो उतारे आवा हो। अरे राजू प्रधान भुला गए चप्पलो निकाले। प्रधान नमस्ते। नमस्ते, नमस्ते। लावा चंदा दा। चंदा? और का? अरे चंदा। अरे पता ना राजू, दुर्गा पूजा बैठा थी हमरे सब। तो का करी हम? का करबा तू, पैसा दे हमरे सबका, प्रधान है और का करबा? लो, 1000 काटत है। अरे राजू के 1000? हाँ, तब कितने? 100 रुपये काट ले। 1000 लिखत है। का दे, 100 रुपया लिखा यार। जा राजू प्रधान, 100 रुपये। चला ठीक बाटे। ए राजू, तो एकदम जान बुझवा दे है। का घर दुआर लिखा दी का तो कहे? समझ में ना आया और ना कहे। जौन कहे उतना लिख ले अपन। जा राजू प्रधान, तोसे ज्यादा बीडीसी दे देन, तू 100 रुपया दे दे। अरे राजू, एक जीरो और बढ़ाइल ने। बीडीसी के सामने हमार बेइज्जती करइबे तू? बढ़ाइल राजू, समझ लेब ना आगे पीछे। चला ठीक बा, हम एक जीरो बढ़ा लेत ही, लेकिन आगे पीछे समझ लिए। शायद जनते हैं नरेगा के पैसा ना आवत बा। चला लिख ले। ठीक बा, तो लावा दे, कुछ देबा? समझ ले राजू, बे दे देब ना पैसवा, चला बजरिया मिल। कब देबा राजू? सब तैसे कहे से तू राजू सोचे तू बोहनी करबे, तू बोहनी ना करबे। अरे राजू, चलता न बे, बजरिया में निकलवाए दे दे भैया, कहाँ रोवात है यार? जौन कहे को समझे है ना? हाँ, ठीक समझे है, लिख ले, 1000 पर लिख ले, 100 के 1000। चलो ठीक बा, साँझे तक हम इंतजार करब, लाइके दे दिए। परसों जाए के मूर्ति आने, तोरन भरोसे लावत ही। अरे राजू, हमहू के लिए आए चले ना, हमें का, हमहू जौन होए देखा जाए वही में, चला। दे दे, दे दे, टेंशन नहीं ले। भौजी, ए भौजी, चंदा लावा हो। आज तो भौजी बड़ी मस्त लागत है। चंदा मांगे है कि निहरे आया है? बोला तोर भैया का? नहीं भौजी, ऐसे न कर। आज बोहनी न होई का लागत? भैया, भैया। का भाई? भाग चली के बाटे, भौजी कहीं बुलावे। भाग चला, नहीं तो हमार थापे लइया हो जाई। का कहे है? का बताई तो, तोका बाद में बताई दे, चला पहले। पैसा के बोहनी ना, अब तू ऐसे बोहनी करवाइन देबा। चला भाग चला। का कहे रहे थे? ये तोका बाद में बताई दे।